बहुत ज्यादा बढ़ गया है तू, हैं? अरे यार, सही भैया, हम मतलब अबहीं सही झूठ का फैसला होए। अब अगर झूठ निकल गए तो यह गन्ना ना तोहरन ऊपर गिरे, अबहीं बताए देता ही हम। का भा? अरे यार भैया, यहाँ पूछा। कहो जीजा। हाँ? ई अंगूठी इनका देहे देबी ना? ना है तो। अब बताओ, अब बताओ। अरे यार, जब हमका दे रहे थे, हम खुद दे देब, इनका हम नाऊ काहे देब? गुरु, गजब फसान फंसा है हमका, हैं? कौन गजब फसान है यार, उल्टा सीधा तू आके इसे ससुराल में हमरे काम करबे? नमस्कार भाई। नमस्कार। यार, तनी दाढ़ी सेट कर देते हमारे। दाढ़ी हम सेट कर दे, लेकिन पहले पुराना हिसाब निकाला। अरे, दे देब यार, कतहूँ भाग ना जात ही। अरे, भाग ना जाता, देतो तो ना है ना यार। अरे, गरमा जिन भाई, बैठे दे, बनाए दे, बस हम देब जरूर। मतलब, अपनो पैसा मांगे में गरमाते ही हमारे। अरे यार, बगलिन के तो वही यार, कतहूँ जात ही का? नहीं, बगली के है तो वहाँ उधार करावा तू, हमरे तो लड़के बच्चा है ना। अच्छा, बनावा तू। पूरा बने सेट रहे। सेट रहे बस। नमस्कार शर्मा जी। नमस्कार वर्मा जी। और का हाल है? हमार एकदम चकाचक है, आपन बतावा। हमरो एकदम कचाकच है। कचाकच का बा बे? अरे ता चकाचक है, तो हमार कचाकच है। तनी हमरो दाढ़ी सेट करे के रहे। हो जाए। और जानता शर्मा जी? हाँ। दाढ़ी ऐसन सेट करे कि सब लखत रहें। अब पहली बार ससुरारी जात ही ना। अच्छा। हाँ। पहले पूरा पैसा निकाल देना, तो आज जिंदगी हमरे हाथ में बा। ई का मजाक करता है यार? मजाक ना, हकीकत हम बता देते हैं। तो आज जान ला प्राण हमरे हाथ में बा, पहले पुरान पैसा दे। अरे यार भैया, बनावा देता ही ना। ना, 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 पुरान पैसा दे तू, नहीं छूरा चल जाए, हम बता देते ही। यार भाई, गजब फंसाए दे, हाँ। फंसाए तू सब जने यहाँ। हाँ ना, ले। ठीक है। ले भाई, तू रहा तो बनवाइन का हमारे। जा, चला जा। हाँ, शर्मा जी। हाँ, ये कैसा हो? हमरो पिछला बाकी रहे ना। अच्छा, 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 ठीक है, आओ बैठा। तोहरे जैसा ईमानदार रहा तो यार, जान लगा थी आदमी के गरीबी हट गया है। अब पिछला ना है ना, हम बताए देते हैं। हाँ, हाँ, ठीक है, आवा। पनिया ताजा भरे रहा करा यार। का हो? हैं? जब पानी हम मारत ही, तो का बा, का हो, तू पिछवाड़ा से मुँह बना ले है? अरे यार, ठंडा पानी है। अरे ठंडा तो का भाई, गरम कहाँ मिले? यार देखा, फिन बनाया। अरे यार, तू आपन काम कर, हमका देर होता, ससुरारी जाए के है। कहो, पहली बार ससुरारी जाता तो भैया नेग ज्यादा लागे दाढ़ी बनवाई। अरे यार, कितना नेग बतावत है, घरे थोड़ी आया, घरे आए होते नेग दीत। तू खाबे? हाँ, मुँहे से निकली चीज हम ना खाई। अब अंडा मुर्गी के? अरे, बहुत खाबे करब। अब छूट ना रहा एको बार का तो। अरे यार, ना छूटे यार। देखा। नीक लागत है हो। अरे यार, एकदम जमत है यार, जैसे लागत है कोनो पेड़े में छत्ता लगा होए। फालतू ना बोला, समझे? चला ठीक है, कि पैसा बाद में ले लेहे। बाद ना, हमका तुरंत दे, समझे कि नहीं? अरे यार, ले लेहे ना, ससुरारी से लौट के अब तो ले लेहे। ना, ना, हमका पैसा तुरंत चाहिए, ठीक है कि ना? अब ना देबे तो हमका अपने ससुरारी लिया चला। मतलब ससुरारी जाबे त पड़िए? अरे अब सड़ुआइन होइए त पड़िए। अरे सड़ुआइन के हमरे बात करता था। अरे सड़ुआइन बात ना, मतलब पैसवा पट जाए। अच्छा, पैसा पा कहत रहे? और का? चला। चला। तनी जल्दी चला उता यार, देर होत है। धीरे धीरे आवत जाना, हुआँ जयमाल पे जाए के है। चला। ओ। का बा? हियाँ आओ पहले तू। अरे बतउबे। तोहका देख के ऐसा लगता है जैसे हम तोरे ससुरारी जात होई। का भा? अब बतावा यार, हम सैंडल पहने ही और तू यार जूता लहाए है। जौन हमरे यहाँ तौन पहिरे ही। अच्छा, कहा ही? हाँ। अब भाई, काला पैंट, काला जूता हो तो बहुत जमत ना? है, बहुत जमत यार, हम तो कहते पहिर के आवा जल्दी। पहने ना जाब। हाँ। ये उतारा यार। अरे पागल है का यार, हम का उतारी? अरे यार, उतरबे तोरे वैसे ना जमत। अरे। है। उतारा जल्दी। उतारा, उतारा, उहो उतारा ना। बड़ा बेकार है यार। एक तू पहन ले। अपना पहन ले जूता, हमका पहरा दे सैंडल। अरे तब का भा यार? तो इज्जतिया बनी रहा, हम आज इज्जत के साथ चले जाए भट्टा कोलिया में। कबे? हाँ। जब हमरे ससुरारी जाता तो हम तहा कौन इज्जत बने के है? इज्जत हुआँ हमार बने ना। हाँ, मतलब तोहार बने तो हमरो बने ना। अब जमत ही ना? हाँ। कहो बे, कितना दूर है? बस पहुँचे वाला ही, ज्यादा दूर नहीं ना। ऐसे गाड़ी तनी किनारो ले ले, ऐसे। बस। का बा, दुई नंबर लागा है का हो? नहीं यार। हाँ? ओहो, मतलब ससुरारी हम जाती, सेंट तू मारत है। तो का भा? कहो। हाँ। जैसे यार हम काला जूता पहने ही, हाँ। काला पैंटो पहने ही, हाँ। और ए पीला बुशर्ट पहने ही। हम नीक लागत है कि नहीं? जमत तो है, अब का भा है? अबे एक चीज की कमी है यार। केथा का है? ये घड़ीवा और दे देते तो एकदम अच्छा लागत। एक काम कर, पूरा कपड़वा हमार उतरवा ले, ठीक है? अरे ना का हुआँ बिना कपड़ा के जाबे का बेइज्जती होए? बता, बता तू। ये घड़ीवा दे दे यार। नहीं, हम ना दे भाई। अरे यार, दे देते। अरे यार। तोहरे ऊपर वैसे ना जमत है यार। लेकिन अपने सड़ुआइन से हमार पहचान करउबे। टेंशन जिन ले। बस, चला जाए। अरे चलते हैं यार। जा, अब चला। इतना सजत है जाना हुआँ। अबे एक, ते देख घुसटवा में महकत है। का अबे? पसीना तो है गंधाता यार बहुत। अच्छा चला तू, जहाँ चला तो सेंट मार लेन, बतावत है। बैठे। का हो चिंगारी भाई? का बा चिंगारी यार, ढंग से नाम ले, रमेश कहा ना हियाँ। कौन रमेश भाई? हाँ? आया पहली बार ससुरारी और खाली हाथ झुलावत चला आया है। अरे यार, मिठुआ के तो ध्याने ना बा, तुहूँ तो पूरी रास्ता बरबरवाए रहा, तुहूँ तो ना याद दिलाया है। तो अब का करबे? चला, कौनो बहाना मारब। जय राम जीजा। जय राम, जय राम। जय राम भैया, बैठा। कैसे बैगी? बस यही चला है। बैठा, पानी मंगाइ दी। सुनती है? कहाँ गऊ? का भा? तोका घर दुअरवा कुछ देखात कि नाय? का भा, बतउब्या? अरे धीरे बोला, जीजा हरे आए हैं। अच्छा। पानी पिए के लायक द्या। और का दी, घरम का बा? घरम कुछ है नाई बा। वो पार्ले जी बाटे, बताओ, उहे ले आई। अरे तो धीरे बोला, उहे लइके आवा। और एक बात और सुना। का? अगर हम उनके सामने तोहका हुआँ बिगड़ी ना, तो नाराज जिन हो। ठीक बा। हाँ, लइके आवा। का हो भौजी रे, ना देखात नहीं है यार। तू हियाँ भौजी के देखे आए? कुर्सी पे बैठे। अरे ठीक है, खटिवे पे। अरे बैठ जाए। यार तोहरे की आज जितनी मिठाई दुकान है सब बंद ही हैं। वो असल में यार जीजा आज हड़ताल ही है ना। लेकिन यार हमका लगा शनिवार ऐसी बंद है। अबे शनिवार दिन तो लोहा क दुकान बंद रहत है। ला जीजा पनिया पी ले। इहे रहन है, हैं? इहे रहन घरा में बिस्कुट आए। और का जब लाइ के धइ देब जाओ ना बर्फी पेड़ा ना तो का खाए लेबू। अरे ठीक है भाई, जानता बिस्कुटे रहे दे। अरे नहीं यार जीजा, ऐसन होत है। अरे जब रिश्तेदार आ जाइए ना तो कुछ रहे ना। अरे पहले जमाना रहा, चीनी मिलत रहा, पान भी बिस्कुट सही है। चला ठीक है, पनिया पिए। अरे भैंसिया। अरे! नमस्ते जीजा। नमस्ते। ए के हन जीजा? अरे गौने के हन, नाऊ हन, बार और ये काटत हैं। अच्छा। हाँ। और भले है जीजा? हाँ भले हैं। ले पानी पिए हो। ये करे लिया है हमका इहाँ? का? जौन कहा था तू। तब का बताई यार, अब जौन करत है उहे त बतावत ही। और सढ़ुआइन तू भले है? एकदम भले ही। का होता है? अरे हमका खाली है, बैठ जाई। चला, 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 जा, जा। और बताओ जीजा, सब बढ़िया है? एकदम बढ़िया है, आप सुनावा। सब हम एकदम मौज में ही जान ल्या। कहो जीजा, ये भैया बहुत स्लो हैं का? अरे स्लो ना ने, बहुत फास्ट है। बहुत फास्ट का मतलब गुलेल चलावत हन का? ना है, बार काटत हन। अब चिंगारी कुछ ज्यादा बोलता तू, हम जूता उतरवाओ ले बता देता ही। जूता उतर। असल में एका जूता से मार खाए के मन कहत ना, मार खाते तो सही रहते हैं। अच्छा। हाँ। अब कहत है? का? इनका चीन्हे रहा, जैसे तोरे दीदी कुछ होए तो नहीं, इहे संदेश लाई। घंटा नहीं आओ हियाँ हम। अरे काहे नाराज होत है यार? हाँ, तोका के का कहत है? अरे यार, जब से आया तब से मार माता इज्जत ले लेता हियाँ एकदम। अरे यार, कौन इज्जत बतावत है? तेनहु जान ला इंसान है। हाँ, वो तो है ही है। यहीं बैठे रहा। हाँ। तनी बूढ़ा से मिल के आवत है। जा जल्दी आवा लेकिन। का बा, एक नंबर लाग गए है का? ना, ही कहा था बूढ़ा से मिल के आवत है। कान क्या बूढ़ा से मिले जाता है। और सढ़ुआइन हियाँ का करती है? अरे जीजा, घाम लेत रहे। का बा, ठंडी लाग गा का? हाँ, मैं ठंडी लग गा है। अरे तो हमरे हियाँ चली चला, ठंडी ना लागत। लिया चला। अरे बा, यही चली चला। पूछ ले हमरे भैया से। का बा, जाए न दइहे का? अरे बिगड़त रहेन, देखे ना। ये है सढ़ुआइन, तू पता ना का निकाल लगावत, यह तहा गलवा जैसे एकदम छेना का रसगुल्ला हो चला जाता है। सही कहा था जीजा। हाँ। तब तू मोटा जाता है। अरे मोटा जाती का, खात पिए तू हो तो शायद मोटा नहीं है बहुत। अरे जिम करा करा, ये तो पेटो ज्यादा निकलत है। अच्छा। और बतावा। ठीक है। शर्मात का है बहुत? अरे शर्माई ना जीजा से। नाही जीजा, शर्मावा ना जात। अच्छा। हाँ, देखा, साली आधी घरवाली होत ही। तो बनाइ ल्या ना। बनाइ ली? हाँ। अरे सरवा जौन है मारि देइ की। हाँ, मार डाले। अरे यार, हमका छोड़ के का करता है तू हुआँ? एक तो अकेले हियाँ हम बैठे बैठे उबियाई लग गए हमरे। 5 मिनट रुका रहा यार, चिल्लात रहत है, आवत ही। हे जीजा। हाँ? एक ही बात कही? एक बात ना, तू हजार बात कहा। अरे सुनबा पहिले हमार बतिया? हाँ, बतावा। कहा त इतनी ठंडी है, कतौ चला घुमाए ले आवा हमका। घूमे चलबू? हाँ। अबहीं तोहरे पास समय है? हाँ, समय है। चली अबहीं घुमाए आई। अरे तबो एक बात कही ना, जो सथवा लिया आए हैं। अच्छा, हाँ, वो तो आई है। हाँ, अकेले में घुमाव लिया चले। सुना, एक आध दिन हम अकेले आउब फिर, हैं? हाँ, अबकी केउ लिया के आया ना। हाँ, चला ठीक है, अकेले आउब हम। का करता है यार? हमेशा यार चिल्लात रहे, 5 मिनट बतलाउ न देबे हुआँ। अरे यार, छोड़ के चला गया तू, ये कह दिया, तोहार सार छोड़ चला गया, ये कह दी, हम यहाँ अकेले बैठे रही। अरे, बूढ़े के तबीयत खराब है, बतलात रहे, बतलाउ न देबे। हाँ, तो बूढ़े के तबीयत खराब रहा, हमहू लिया चलते मिल लीत। तू का मिल लेबे, तोके न जाने न पहचाने। का भाव जीजा? कुछ ना, का दी साले साहब? का? बुलाए दे सरहज का, हम सब चलती घरे अब। चलो ठीक है। कहो। का बा? तनी एक काम कर देते यार। कौन कमवा है? कुछ पैसा कौड़ी लीन है? हाँ, ले तो ही। तनी दे दे, हमका काम है। तू का हियाँ खाली जेब लेके आए बाटे, तू ससुरारी आया है? अरे यार, घरे पहुँचब तो ले ले देबे। एक काम और कर देते यार। का? इहे जाके हमरे सढ़ुआइन के दे देते यार। हम का करे जाई देगा? अरे यार, जा दे दे, जानता हो, मम्मी कहती हैं। जा, जा, जल्दी देखिए आवा। असल में हमरे डर लागत रहा है ना। का करती है हियाँ? ऊख तोड़त है, और का भा? अरे ऊख तोड़ू बाद में। का भा? जीजा जात हैं, जौन आटे चला उनका विदा कइ दे। अच्छा। ई का करता है हियाँ? सढ़ुआइन? ई का बा? ई अंगूठी या तोरे जीजा देहे हैं। हमारे जीजा खुदे दे सकत रहेन। कबे हे? का वाई देता है? का वाई देता है तै? अंगूठी या। अंगूठी तोका के कहिस दे का? के कहिस दे, पहले बताओ। अरे यार भैया, मतलब तोरे जीजा कहेन होई। हमरे जीजा कहेन तो ना दे सकत रहेन है। नहीं, हमका भेजेन कहेन होई, बैठी यहाँ पीछे जा दे के आवा। झूठ बोलबा तो भाई दे भी से। अरे हम बोलवा दे, पूछ ले। बोलो। चिंगारी, ओ रमेश। बहुत ज्यादा बढ़ गया है तू, हैं? अरे यार, सही भैया, हम, मतलब, अबहीं सही झूठ का फैसला होए। अब अगर झूठ निकल गए, तो यह गन्ना ना तोहरन ऊपर गिरे, अबहीं बताए देता ही हम। का भा? अरे यार भैया, यहाँ पूछा। कहो जीजा। हाँ? ई अंगूठी इनका देहरा देवी ना? ना है तो? अब बताओ, अब बताओ। अरे यार, जब हमका दे रहे थे, हम खुद दे देब, इनका हम नाउ काहे देब? गुरु, गजब फसान फंसा है हमका, हैं? कौन गजब फसान है यार, उल्टा सीधा तू आके इसे ससुराल में हमरे काम करबे? हम कहत है जीजा, देखा, आवे के हो तो का अकेला आवा करा। ऐसा तो आदमी के हमरे दुआरे लिया है का आया ना। अरे हम ना जानते रहे इसका, इन्हें लिए खुदे नहीं आए थे यार हम। साथ में दीदी के लिए आवा करा, इनका सबका ना लिया है कि आवा करा। अरे यार, कुछ तो शर्म। हाँ, लखत आवे, लखत आवे। साले साहब अंगूठिया दे दे। कहो। हाँ। जब इनके अंगूठी ना रहत, का करे ले लेहिन? हाँ, बात तो सही कहता जी, अंगूठी मुलावा। अरे मान ले ससुराल से कौनो चीज मिलत है तो रख ना सकित हम। मिलत ना, ना, जबरदस्ती मांगे है। कौन जबरदस्ती मांगे है? अच्छा, ज्यादा मुंह अपना चलावा, तू रख ले अंगूठी, कौनो बात ना है ना। अब इस तरह केहू का अंगूठी देवा जिन करे। अरे भाड़ में जा, हम यहाँ कबो दिखाई ना पड़ा बा, या तू बता, बता। अरे चाहे आया, चाहे जिन आया, तोहरे इस आदमी के हमरे यहाँ जरूरत ही ना आई बा। हम तोका ना कहते, हम इनका कहत ही। अरे उनका कहता, गलती हमरे हियाँ करे है। अरे ठीक है, नाराज जिन हो। अरे इतना बोला ना, अपने घरे मनई आए, इतना ना बोला जात। अरे अब भाई मनई, एला कैसे फुर्र होइ जातन। चला कोनो बात ना, एक ना गलती होई गई होई। सढ़ुआइन? विदाई? हाँ, 100 रुपये विदाई रही। ठीक है। आओ चला। चला। चलते ही साहब। चलो, जय राम भैया। भैया, ऐसा गलती ना करे आज के बाद, जानता है? बैठे। पहले तू गाड़ी ही रोका, रोका, पहले बताई तू। का भा? पहले मैं घड़ी उतारा। अरे यार, घरा ले ले है ना? नहीं, घड़ी उतारा, बताई तू। हाँ, उतारा। बहुत बेइज्जती करा है तू हमार। जूता निकाला हमार। 100 रुपया दे हमार। 100 रुपया ले ले भाई, ना बा। अरे यार, तू देबे? ओए, अरे लिया तो चला। रहा गुरु, बताओ तोहू का हम मिलबे।